अबहीं है उठ उठ जात ही खेते, आजुन भर एक्को काम कइ नाई पाई है। सझइये सूति जात ही और सतघरिया भर आँख नाई खुलत है। बताओ, आजुनिया भर सूती रहि गई तीनों मिली, न कहीं कि लाओ मुहारा दुआरा बहार लेई, चौका बर्तन कइ लेई। सूत सूत उठी हैं, चल दी हंसिया लइ लइ खेते, गेहूं काटे, एक काम नाई करी हैं, कुल छोड़ छाड़ के चल दी। जो तनिका सौकेरे उठ परे, तो एक जनी मुहारा दुआरा बहार लिए, एक जनी मांज लिए, एक जनी सैत लिए, फिर चाय पानी बनाइ लिए, लइके चली जाए संघरिये। लेकिन वह आसान पाई, हंसिया लइ लेथी, चल देथी खेते। जात रहन वह घर पे सोवे, तब्बे कहा ना कि उठ के सौकेरे कुल काम निपटाइ लियो, तब जायो तीनों जनी खेते। सूत के उठे ना पछिलारा में भैंसी गोरू चलाए खियाना, मुहारा दुआरा बहारे ना, नहाए धोए के तब ये आई थे घर पे पैकी। ये तीन तीन जनी सूती रही, लेकिन ऐसे रहिया मतान कुल छोड़ के बस चल दी है। अब हम चली घर दुआर बहारी, चौका बर्तन करी कुल, तब चाय पानी बनाए कहिया खेते लइ जाई पहुँचाई। अरे बिछौनवा तक के नाई कौनो बटुअरत ही कि बिछौना उछौना अपन बटुअर दिए तब जावा करें। वह 5 बीघा गेहूं आज 4 दिन से काटत ही, वरात नाई है। मजूरो राखे आइन, अपना कुल बतुआत होइहैं बैठ के, और मजूरवे काटत होइहैं, तो कहाँ से वराई? काउ कही हम, ई भतार काटिन का बिटियो जीव कचुआए देत ही। चली लाओ, लइ चली माजी वाजी बर्तनवा, चाहियो बना के लइके जाए क है सौकेरे, चाय पानी कुछ ना बना के लइके जाई, लेकिन दुइ ठो मजूर है खेतवा महिया। का करी बहिनी, ई उमर हुए हमार, बर्तन माजी, खाना बनाई, खियाई पतोहन के, लेकिन कइ के दी था का करी, नाई जो कइ के दिया तो गेहुए काटे ना एको मिली जइहैं। अब जांगर रही नाई गए कि काट लिया एको पहटा। तीन ठो बिटिया रही हमरे, आए कहिया सीजन पे कटवाई जात रही, तो उन्हों सबके नाई टाइम है, अपने काटे पीटे के रहत है। बेटवे एको घर ही नाई है, कुल बम्बई है, का करी? का करी बहिनी, थोड़े परेशानी हम ही सही लेई। पतोहियन का 2-4 दिन बनाई खियाई दीत है, तो कुल बाहर कमवा सिरज लावत ही। अब बेटवे नाई घरा रहत है, बम्बई रहत है तो कमाए कमाए पैसवा तो दियत है, अपने बिटियन का जौन मन कहत है, जौन हम दिए थे खरीद खरीद। अब बहिनी फोन लगाई दीत है अपने बेटवन के लगे, तो हमरे खाता में पैसा भेज दियत ही, पतोहिए जानी नाई पावत ही हमार। तो हमार डबल फायदा है, तो काहे ना हम थोड़े काम कर लिए। यार पतोहियन से काम करवाई लिए था, और बेटवन से पैसा मंगाई लिए था। लेकिन देखो भैया बहिनी लोग, केउ कहो ना, सब जने सुनत हो। नहीं पतोहिए हमरे जहिया जान पइहैं तहिया एको चवन्नी नाई दिए दीहैं। अलाव बहिनी हाली हाली बनाई बनाई चाय पानी लेके जाई देई, नहीं तो मोटकी क हमरे जनते है कितना जल्दी ओकरे भूख पियास लागत है। भाग जाई खेतवा से ऊ, जो ओकरे भूख लाग गए। अरे काटो काटो ललकी दखिनाही, हाली हाली कटाई लियो ई। हम बैठ गए तनिका समथाए लागेन, तोरे कटाई लियो हाली हाली वराए। हमरे तो भूख के मारे बर्दाश्त नाई होत है, अतना तेज से पियसियो लाग है। अरे बड़की जिज्जी, उहे हाल हमरे हो, भूखिया कम लेकिन पियसिया ज्यादा लाग है। इतना कुल घाम होइ गए, बूढ़ा टूढ़ा भाई लइके चाहियो नाई लौट पाई। न जानी का बुढ़िया टुढ़िया बनावत ही घर ही बैठ के। हमरे जो बनाई थे तो पछिलारे में बैठ जाती चाय पिए, अपना दुनिया भर नाई लइके लौट पाई। आ चुपाई मार के बैठो, लइया तो पिया खावा जाई, नहीं बैठा रहा जाई। मजूरो तो कटते है, बूढ़ा आई जाइए तो कह दिया जाए कि हमरे बोझ बान्हत रहन। जेकरे जेकरे आरी बगले गेहूं काटत ही, तेकरे तेकरे नहारी पानी आई के कब्बे नहीं। अबे घर ही जो चली चलो तो कही कि ये दुनिया आई गई, काटे के रहा वही 1 घंटा और। सोचत रहन जो यहाँ जल्दी कट जाई तो चली जाब अपने अम्मो के यहाँ कटवाए आई। हाँ बड़की जिज्जी, भौजी तोहरे कहत रही कि बहिनी आपन काट लियो तो आओ हमरो कटवाए दो गेहुआ। हाँ बड़की जिज्जी, ना हुआ तो बूढ़ा से पूछ लियो, यहाँ मजूरो कटते हैं और चलो कटवाए आवा जाए वहाँ। अब बहिनी आपन नाई कट के वराई तो बुढ़िया टुढ़िया नाई जाई दी कहूँ। चलो मेहनत से काटा जाए और वराई लिया जाए आपन, तब चला जाए। बैठी है 4 घंटा से समथात ही, ओकरे बाद मेहनत से कटिहैं। ऐसे बैठे हाली से वराई जाई, नइहरो बेवत करे ही, घरहू ना करे के परे। का कही बहिनी, इतना गुस्सा लाग है बुढ़िया के ऊपर, मारे प्यास के जीव जात है, गटई उटई सुखाई गए। कौन पकवान बूढ़ा बनावत ही, वही नाई लइके लौट पाई। हवे बूढ़ा निकरी ही गौवा से लागत है, लइके आवत ही। हाँ लागत तो है, लइके लौटी ही आज। काव बनाए ही बूढ़ा आज, मुड़ो धई के लइके आवत ही कौनो चीज, हथवा में लिए ही कुछ। बेसन ओसन धरा रहा, के जाने पकौड़िए छाने लागू है बूढ़ा। पकौड़ी लावत हुई बूढ़ा, तब तो जियरा लगबे करी हमार गेहुआ काटे में, खाई लेबे पेटवा भर के। तुम्हें पेटवे भरे से मतलब है, तुम्हार पेट भरा है तो जानो कुल है। मोटान ही भैंसी यस, न जानी कितना भूख लागत है इनके। ई तीनों जनी गेहूं काटे आयो कि पंचायत छाटत ही बैठ बैठ? तब्बे हम कही था कि आज 4 दिन से गेहूं काटत ही, काहे नहीं वरात है। आवत ही जो काटे तीनों जनी मेहनत से, तबलिक वराई गए हुआ। ई बैठ के पंचायत छाटत ही, न जानी कितना बतकही आवत है। तब से बोझ बान्हत रहन हमरे बूढ़ा। अब भैया बैठते हैं, इतना तेज से प्यास लाग है, क्या दुनिया तो लइके लौट पाई हो चाय पानी। उठत ही सूत सूत कुल छोड़ छाड़ के चल दिया थी हंसिया ले ले, न चौका बर्तन करे रहो, न मुहारा दुआरे बहारे रहो, कुल ओरवाए पाइब कइ पाइब तब तो लइके आइब। अम्मा काव लइके आए हो एक बर्तन में, इतना मनई है। काव लइके आए, मैगी बनाए रहन और चाय वाय नाई बनाए रहन आज। जा बूढ़ा टूढ़ा, चाय जून पहिया तू मैगी पानी लइके आए हो पियावे। अब यह एक बर्तन में लइके आई हूँ मैगिया, ये मई भरे के बाय और सब काव खइहैं। अरे मोटको, मैगी थरिया भर भर खाई जात है कि एक एक दो दो चम्मच सब जने खाई लियो, खाए खाए पानी पी लियो। अबे चलो घर खाना खाए खाए। जा बूढ़ा टूढ़ा, तब से अगोरत रहन कि अबे मिली कुछ खाए का, पेट भर के खाई लिया भाई, और काटब गेहूं। लइके आई एक एक चम्मच खाई लियो सबे। बताओ भैया बहिनी लोग, एक चम्मच हमरे कहाँ जनाए पड़ी? चार चार पाँच पाँच प्लेट हम चाउमीन खाई जाइत है, मैगी एक चम्मच कहाँ जनाई? रह दियो अम्मा, तू लइके उहो जाओ, अब्बे हमरे आए बनाए खाई लियो। नहीं अम्मा, लइके जाओ ना, हमरे बहुत कस के पियास लाग है। लाओ पानी पी पहले, पानी हमो पिया, बहुत कस के पियास हमरे लाग है। भतार काटिन का तो एक एक चम्मच में चल जाई, लेकिन हमार तो नाई चली। ले ललकी दखिनहिया तोरे खाई लियो, और मोटकी जाई तो थरिया भर के घरे पाई तब खाई। कौनो चीज थोरे रहत है तो ऐसे करत ही। तोहर कमवा हुआ है बूढ़ा, जानत रही कि तीन तीन जनी ही पछिलारे से काटत ही गेहूं, तो उनके भूख प्यास लाग होई, तब तू एक प्लेटे में लइके चली आई। हम तो गेहूं काटे ना रहन, आज नोखे में तोहरे गेहूं काटे आई तीनों जनी, भूखिए प्यास बताए दियत ही हमें। काटत रही वो बूढ़ा, तोहरे नाई भूख प्यास लागत रहा, वही हमरे लागत है भूख प्यास। अब हम जाई थे घरे, अब बनाए खाई लिए, पेट भर जाई हमार, तब हम आई खेते में। भूखे पेटे हमसे नाई काम कई जात है। तोरे खाबो दोनों मिली कि लइके जाई, जाबो घरे तोरहूँ। नहीं अम्मा, लाओ हमरे खाई लिए। जांगर घड़ी के तब चाहे जौन करो तीनों जनी, ना इतना गेहूं अकेले काट के 4 दिन में गिराई देत रहन। हथियो हई एक जनी, मोटको भैंसियो जैसे खेते में पहुंचे तैसे के भूखिए लाग जात है। बड़की जिज्जी तो अपना भाग लिहीं, चार पहटा हमरे काटी थे तो एक पहटा कहूँ अपना काटत ही। हमरे से पहिले भुखाई जात ही, भाग लिहीं अपना। यहाँ काटी नाहीं पावत ही, नैहरो काटे के ब्योंत बनाए ही। चलो अम्मा, तब थोरे कहूँ कटाई ली, हमरे तब आई।